रहत है हरदम। ए, हमार चोरी होए, इतना आसानी से छोड़ दे, हमार चोरी होए सामान? हम सोची तोर सकलिया न देखे, लेकिन तोर सकलिया हमरे समनवा आइन जाता है। पर अम्मा, मेकअपो से नहीं काम होता है। बतावा, हमार पतोह अइसन निसर जाए, कभऊ ना सोचे रहे। जब हम अपने बेटवा के बियाह फाने, राने पड़ोसे कहे कि हमार पतोहिया बहुत नीक बाटे, लेकिन हमार पतोह अउतई मान जुड़वाए दिहिन। अब बतावा, हमई कहत हई कि चूल्हा हो, तू अपना बनवा करा, अपने बुढ़ऊ खियावा करा, हम तहार बुढ़ऊ खाना ना बनाइब। बतावा, अबे एक महीना आए बा, ए भतार लइके अलग रहइ चाहत हईन। अरे, अलग रहइ के बा, सीधे से कहि दे ना कि हमई अलग कइ दे। अइसे ही हमरे बेटवा के बतावा, छोट क हमार बेटवा रहा, ओकर चड्डी गंजी कुल साफ किए, साफ कइ केतना बड़ा हम अपने बेटवा के कइ दे। आज पतोह आइ, हमरे बेटवा के छीन लेहेस, अउ हमार बेटवा बदलि गया, हमरे सब कोरी पलट के तकतई नाय। कहइ माई, हम बड़ा होइ जाब, तोहई बाबू कभौ न भुलाबई। लेकिन जा, अब हमरे किस्मत के देन रहा, हमरे नसीब में लिखा बा, हमार बेटवा हाथे से निकर गया। बहुत तकलीफ होत हमई। कैसन हियाँ बैठी हो अम्मा? का करी, जब घरे से निकार दू, कहि दू, जा तू तोहार बुढ़ऊ बनवा खा। अब अम्मा घरे से निकरे कतौ रहा तो हँसी का मतलब बा? हमके गुस्सा लगी रही, हम कहि दे रहे। तोरे रोज गुस्सा आवत है, रोज कहबू हमरे घरे से निकर जा, हमरे घरे से चली जा। नहीं अम्मा, हम तो आजे कहे ना। तू हमें कहू, कहू हमरे बुढ़वा के तो कहि दू। नेटा ना पकड़ दे मोबाइल, जे खिसियाई गई रहे, अब तू कहा तू दुल्हन खाना दे, तो हमें गुस्सा लग गया रहा। तो नेटा से हमसे तोहसे का मतलब बा? नेटा ना पकड़त रहा, हमें गुस्सा आवत रहा, और तब तक तू कहा था वो दुल्हन खाना दे, हमें गुस्सा लगी रही ना, तो हम बोल दे। चला बोल दू, अच्छा किहू, अपन अंदर के भड़ास निकाल लू ना। नहीं अम्मा, हमरे अंदर ऐसन थोड़ी न बा बूढ़ा बुढ़ऊ के लग। अरे तोहरे अंदर बा नाहीं तो बोलत हू कैसे दुलहिन? बिना रहाई तू बोल देत हू, जब हो तब हमें सुनावे लगत हू। कहबू अरे 12 बजे पसर कूटत हिन, दुआर घर नाहीं बटो। दुलहिन नाहीं किया होत, बुढ़ाई गई है। मेकअपो का नाहीं काम होत है। अब दुलहिन हमके कब, अब तू हमरे मेकअप काहे जातू भैया? अरे तू लगावा, हम तोहे कबो बोले का? हे अम्मा, चला खाना खाइ ले। हम तोहार खाना तोहरे हाथे के बनावा ना खाब। न खाइए। हम तोहरे हाथे के खाना बनावा ना खाब। खाबू अम्मा, कैसे ना खाबू? जब हम बनाई तब हम हमार बुढ़ऊ खाब, लेकिन हम तोहरे हाथे के खाना ना खाब। तो दा बेटउओ ना खाइए। खाइहीं हमार बेटउआ। जब से आऊ तब से हमरे बेटवा के अपने बस में कइलू। चोरी मुको मंगाई मंगाई खात हऊ, हमार बेटवा कैसे ना खाए? के का हम बस में करे है? हमरे बेटवा के और के का? नहीं अम्मा, हम केहू बस में नाहीं करे है। तोहरे ते सुनत हमार बेटवा, हमार कबो सुने से, हमार का करत है? और रोज रोज माई हमें काहे कुछ बोलती ना, हमसे बोलबे ना करती। का माई बोलाई, गाड़ी सुतरी ऐसे कनमनिया माई देखत जाते, मालू त खाई नहीं हम आई, हमरे कोखी के पैदा भवा। हे अम्मा, तोहे तो बोले के चाहे, तू तो ना बोल तू। ए दुलहिन, तू जा हमरे लगे से, हमें अकेले छोड़ दा, हमार तबीयत खराब हो जाए, हमें चल बाबा जिन जा। चला घरे। नाही दुलहिन, हम घरे ना जाब। नाही अम्मा, चला घरे, बतावत हई। फिर वही करम करबू, जो ना करम। काली चिमटा दाग के छुआए और देखा केतना पिराता। ना छुआई। काहे छुआवा तू दुलहिन? तार माई तोहरा भौजाई संग ऐसे करे, तोहे कैसन लागे बतावा? हमें गुस्सा लगी रही। अब ना आए गुस्सा, अब हमें देख के जुड़ाबू? हाँ। हमार माछ खा। तहार माछ। अब ना गुस्सा करबू? अब ना करब। लड़बू ना हमसे? ना। बदमाशाऊ नहीं त अबे हम तहार परीक्षा लेत रहे ना गिनिया हूँ। अबे हमें चिमटा लाल कई छुआई के दहीन। अबे आई ना अम्मा, चला तोहे कुछ ना कहबई। अरे जा, तो जितने पानी में हऊ ना, हमें सब पता बा तहार। आऊ जिन हमरे पीछे। बूढ़ा नाना, इते लागत है के केहू और जा घर बनवा के रखे बा, इहाँ ना खाबू, जाए कुआं खाई लेबू। देखे कहाँ जात हूँ ना, उ तो हमार आइटिंग रहा। देखी तू मानत हो कि नाहीं बूढ़ा ना, अगर तू घमंड में ना हो ना, हमहू घमंड में देखी थे। यही बिन तो वहीं हम बैठी रहे कि हरामजादा कैसौ जाए ओहरिया और लकड़िया हम तोड़ी लेई, नहीं तो भाई कहे, "अरे हमार भतार पर धरे हन, तू लकड़ी तोड़े जाऊ है।" छनछनात बड़े तेज, ये जेकरे जेकरे मिर्ची लागत रहत है, खुजली होत रहत है। देखत त नाहीं बा? हमई कहत हइन हम अलगाई देबई। अरे अलगाइ देबू त हमार का जाता, हमहू दुइ परानी रहब, खाइ पी के मस्त हो जाब। का भाई हमार जांगर पौरू घटा बा, अबे त बुढ़ऊ के हम अकवारी में पकड़ के खियाई। अबे ये का जानत ही ना मैं। देखा त ना, लकड़ी तोड़ ले जल्दी जल्दी। आज चूल्हा बनाई, काली गैस बुढ़ऊ से मंगवाई। वाह, रस्सी जर जाए, ऐंठन न जाए। का है रे पतोहिया? अबे त अलगे रहत रहू, का करे हमरे भतारे के लकड़ी का त छुअत हो? हे रे, तोरे भतारे के लकड़ी ना छुअत, दतुइन करे जात है, जाने? छुअत ना त मोहना भलू। त दतुइन करत है। पेड़वा ना तोहर बाबू आइके लगाइ देहे रहन? नहीं, तोहर बाबू आइके लगाए रहन। हाँ, हमरे बाबू के ऊपर जिने जान, ऐसे मोहना जाए खोलियार देबै। और का कहीं से कछु बूढ़ा? कचर कचर करे त वहीं बैठी रहे ना, केस हमरे पीछे लागे चली आए। जानत रहे, चुट्टी नहीं पना करबै करबू। आ तोके चोट्टिन देखात है हम? अरे कौनो वाले सरेक देखात हौ। चोट्टिन तो तई है। अरे बाप रे, आधा लकड़ी गायब कर दिन, बड़का कोरी दे दीन है। लग झाड़ू पर पड़ गई लकड़ी। तू का का हमार सामान ले जात, नहीं बैठ के देखत है ये। देखी तू का का ले जा। हमें का समझे इनका? अरे हे, सरबस हमार बरे कैसन तई हमरे आगे पीछे कुकुरी कहीं मड़मड़ात है रे। कुकुरी दा तू पीछे। कतौ ये देखत है, कतौ वो देखत है। अगर हमार लकड़ी का, अरे हम ओहर थूकत रहे रे, तोरे ऊपर चला गए। ला, ला बुढ़ना, हमरे ऊपर थूकबू तू? कूच देबै। अबे ये थूकत हो तो थुकवा चटवाई। अबे, अबे तोहरे नड़गी में लथेड़ के मारा बूढ़ा। अबे हम तोहर कूचा, जैसे ओखरी मरचा खुना देखे हुई। वैसे ओखली में अदिया कुचास न, वैसे तहार मुँह नागिन अस कुचा। ना तोके हम छोड़वाई दिहे, हमार नाम असली बुढ़िया है। मोटकी बुढ़िया। हम तोका छोड़वाई के रहत, तई हमरे बेटवा लाए दाई। हम सुंदर पतोह लियाई। हम जानत है का सपना देखे रहे? हमरे बुढ़वा लाए। सुन, हम का सपना देखे रहे कि अपने बेटवा बियाह करा, सुंदर से परी लियाई, ताकि हमरे घरे में खड़ी होई, दुनिया के निगाह टकाटक वही पर रहाई। ऐसन पतोह कोनो पटाई लेई है। तोका पटाई लेई है। अरे सुंदर आए, ओका पटाई लेई है। अरे जे परी रहे ना, ओका ताजमहल में रखा। अरे बाप। तोरे के नाई, नाई आटी माटी में डोले। जे खुद के टुटाई खटिया पावे, ताजमहल में बैठा है। हट, पागल नहीं। तू कैसन हो, पता नहीं का? देखा दुलहिन, हमसे तोसे झगड़ा होता, हम अपने गाँव ना जनावे चाहे सास पतोहियन झगड़ा होत जा। हम जनाई देई का? तू का जनाई दे? हम जा डंका पीट आवा। जा। राशन के घरे हाथ जिन लगाओ। अरे हट, अगर हमें लेहइन के रहे राशन, हमरे हम जाब ले लेबै, लेकिन ले ना चाही, सोची थे जाई जे। कहाँ से खाबू? हाँ? कहाँ से खाबू? अरे वही में से खाबै, जहाँ धरे हऊ। छुआ तू? अरे तो का करबू, छू देबै ते। हथवा काट देब। अरे तुम्हार हथवा काट देब, तो जुबनिया रेत देब। का करे अलगाए हम तो? अरे का करे अलगाए है? हम तो कहते आवे चापा बनवा चापा। जौन दिन बिटिया के लिख देब कुल ना, यहाँ से वहाँ तक ला ना, बिटिया हमार रानी हो जाए रानी, और तू का हो जाबू परजा। रानी नहीं, हमार नौकरानी। अरे हट, तोरे मुँहे करिछा लागे रे। तोरे मुँहे जूठो लागे। चुप। जमाने घरे जाइए। राज हमार चलत है, 52 बीघा खेत हमरे बाटे, अब रहबू तू मालकिन बन के। जौन दिन बेटवा से बताए ना, जिभिया रेत लेत हार। हाँ, तो बेटवा से बोलबे ना कर। जो पहले गाँव में डंका पीटे आओ जो। तलवा मार दे रसोई में। अरे तलवा मार देबे हम बाई न रे। ए, तू हऊ चुरा लेबू कुछ त। हम ही बैठी है, देखी त कहाँ कहाँ जाती, केकरे केकरे घर। नहीं, पहले हम जाई घर में ताला मार दे, नहीं तो हम तू चुरा ले जब हाँ, जा मार दे, जा। ये जाते हैं ताला मारा, एक बोरा चावल हम निकार के धई दे है यहाँ लकड़ी में। अब वहाँ हम जाते हैं अपन उठा, जा दुल्हनिया। के चावला निकालू का, के चावला पूरा छीटत छीटत लकड़िया कौन जगह बा? चावला काल निसारे रहे, जब बड़बड़ाई लगू लेके उहम भर दीजिए। एक बोरिया कम बा। एक बोरिया कम बा, बेचे होबू। और का? बेचे होबे बूढ़ा, तू निकाले हो, सही से बतावा। बूढ़ा ना चोटी ना, नहीं तो हम देखी रहे तोहरे जात के, लेकिन कहाँ जाए दे बूढ़ा हो लाई। नहीं जाओ, जना गाय रही वो चौरा ये चोराई भी नहीं। अब एका हम चौरा उठाई के लेके जाई, कह दई हम तो हम दुकाने से खरीद लेके आए हैं, बनिया के दुकाने से। तब इनकर घमंड टूट जाए, चूर, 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 चूर। ओए पतोहिया, चूर, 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 चूर। हमार चावल मिल गया। अब हमार बुढ़वा दू दिन रोटी ना खा, चावल ही खाई ले भाई। और बनिया निकल जाए। का रे? तै हमरे पिछवा लागे कहाँ से परघट हो जा? जात है हरदम। ए, हमार चोरी होए, इतना आसानी से छोड़ दे, हमार चोरी होए सामान। हम सोचे तोर सकलिया ना देखे, लेकिन तोर सकलिया हमरे समनवा आइन जाता। हट। जा बूढ़ा चावल दइ देत है, जा बनाई खा। तू का दइ देबू बूढ़ा तनी? हे! का? झोटिया पकड़ नचा। अरे पतोहिया तो मजाक करत रहे रे। हम मजाक करत रहे। ई तो हरमिया हमार बरवई बीन ना आवता। अरे पतोह, आवा। हे पतोहिया, उनके घर बियाह पर चलबे? नहीं रे, हाँ, अरे, चल, यहाँ चल, रख दे। एक बहकाली। नहीं, सुन, सुन, हे गनवा गउबे देख। अरे सगर खनयो लंबी दो, गाओ रे गा। बूढ़ा हम जात है बहका, तो जा लाई ले जा। हाँ, ऐसे, और का? हमें का जानत हूँ, हम तोसे कद चढ़ ढाई क्या? तू डांट डांट, हम पात पात। देखा, अपने ही छोड़ के गई। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, आवा, कब तक खेते में खटबा? आवा बुढ़ाई दे, रच के जवान हो जा, आवा। चल भैया, घर काम निकाल ले।